अबे यार, काला यार, मेहरारू मार के खदेर दिहू, अबे मुँह बन गया बाटू। तू खपटा है, जौन बाटू न बीछी है। ए, आवत ही है जानकारी ले का उनका सब कुछ चलता है, उन हिसाब से प्लान बनावा। कसो? का भा? जा रहे हाँ भैया। भा होए, भाग्य मेहररुए होए के। अरे, मतमूला हा भा, हाँ, एकदम। हाँ, धिंगरे। यार, जानता है? हाँ। हमका तो यार कुछ बुझाता ना कि हम करी त करी, का करी, कुछ समझ में ना आवता है। एक काम ना करते हैं? हाँ। तहीं अपने बाबू से यार कहा यार कि जान यार कराइन दें यार। का हो? हमार बियहवा। अरे यार, अबे दुइ दिन भा गए ना, इतना जिन नसाइया होए, हेरिहें तो होए, तू तो ऐसे बतावत हा जैसे पेड़े में फरा हो रहा है अमरूद, आम भा जा तोड़ ले वही। आखिर में कै दिन तोहरे खियाँ बीते, हमार पहले ही बताओ, सब दिन बीते, करा। कस हो? करा खा का क्यों रोके है? नाही, गाँव देश जानता कहा तहाँ बाबू से अपने कहा हमरे बिना हेरे कौनो मेहरारू। अरे अबे यार, दुइयो दिन ना गए भवा। चाचा, एक चीज बता देते ही हम, एक दिन होइए, दुइ दिन होइए, तोरे किहाँ हम खात ही, रोज रोज ना खवा पउबा। आ गाँव देश जौन अटे, हमका देख देख ताना मारत है, का हो? तो हम मेहरुओ चली गए, और तू अपने चाचा किहाँ खात हा, और जितना खात हा, उतना करत ना है ना। आखिर में हमार कान पाक गा। हम कुछ कहे है? तू कुछ ना कहा, लेकिन गाँव देश के आरी बगल सब कहत आई है हमका। गाँव देश के ढेर कुछ कहत है, एक दिन दइहें खाई के पूछा। दइहें ना, लेकिन ठीक है, लेकिन देख लेता चाचा, कतो हो तो लहाई देते, और रोज रोज के जौन अरे यार, होता है, हम गाँव देश तनी, ताना ना सुनी था। तनी शांत रहा, हम सबे ताना मारत ना है यार, तोका अब का बताई? का शांत रही, बिना मेहरारू के हमार चल ना पाए भाई, सीधी बात यह है। अरे। हमार कतो रफा दफा कराए, कतो करवाओ बियाह, आ नहीं तो उही के ले आवा, और का बताई? कस हो? ठीक है। बैठा। कब से खड़ा रहा, तू ही बतावा पहले। अरे, तुरंते, अबे, उते तो वही, एके मतलब, जौन हम बतिये सुने, उ सही है, कहो। का बताओ, का? नाही, मेहररुआ आ रही है, इनके फिर भाग गए। अरे। हाँ यार, वही दिने सब गड़बड़ होइ गया। जानता है, इनके भौजी हरे कमियाँ मारी यार, ओका बंद कई। केहू के बहिन बिटिया के मरबे तू रहे यार। कहो, तू कुछ ना कर पाया है? अरे यार, हम का करे, हम तो कुछ करबा, हम तो जानू तक का नहीं पाए। आए, जैसे लिया के आए, हम तो साफ बतावत ही, जौन सुने होवा, ओकर निकाल द्या। जैसे लिया के आए, हम गए रहे, चाचा गए रहे, नहीं भैया गए रहे। लिया के आए हैं। ये कुर्सी लेता हुआ। हाँ, बताओ। का तो भा? लिया के आए, जानता है? हाँ। लिया आए, लिया के जब आप पहुँचे ही हैं, तो भैया हो, हम घरे में उनका लिए, हम कहे, "जा अपने कमरा में साफ सफाई करा, आराम से बनवा खा, एकदम ठीक ठाक से।" तो हम भैया चला आए चाचा खियाँ, इन्हें बतलाए लगे। उतने में भैया गोहार लाग गया, केवाड़ा बंद के, बुढ़ऊ जौन अटे लाठी लेहे और पहरा देता है, केवाड़ा बंद के मारता है। खड़ा रहा है। अब हम का करी, पहले ही बताओ, हम गबो भए भैया, दो चार हुल मारे है बुढ़ऊ के, तोका बता दी साफ अरे बात। यार, हम कहे मर जाए भैया, तो यह दुनिया के मनई कहिए बुढ़वा के मार डाइन गरब मिल के वो। तो फंसब तो हम यार। यार, सब और मरऊ ना देहन, चाचा कहन कि मरऊ अरे यार। इतना जने रहे तब हो, मान ले। अरे यार, वो बुढ़वा का करे, मेहरारू के ऊपर हम हाथ उठा ना सकित। जानता है, दोनों जने यार इनके घर में वैसे हैं, हम जानता है कि नहीं? एक बात जान था कि तू जो उनते ना कतो देखते है यार, इनका का लड़की छूट छाट हो तबो चले यार। वाली बात ना है ना। हाँ। पहले उम्र फैसलो करा ले। वो तो कह दे है यहाँ की पढ़ी हुई है। ना ही लिखा पढ़ी ना है। तो? मोहे कहे जिन करना है, बाद में उन्हों सब आई हैं, बियाह करा दे, तो उन्हों आई हैं, का होने बाद भाई कहीं कि तू आपन देख लिया, हम आपन देख लिया, विदा विदाई ना हो। होते कौनो चीज। चल एक पर एक आ। बात तो सही कहा था, जानता, हाँ। एक काम करा भैया, चाहे ना हो लिया चलता ना हो का। का हुआ मार करे क्या है? हमका ना ये उम्र तू फैसला पूरा कराए ला, स्टाम्प पेपर लिखाए ले, बियाह तो आज सुबेरे हम करा देंगे। अच्छा, एक बात, सब बात ठीक है। ठेका लेथा का? पहले बात सुना। ठेका ना कहो, सब बात तो ठीक है, मान लिया, उन्हों जैसे बियाहवा तू करउबे हमारे, मान ला कल का उन्हीं के साथे, उन्हों के मारे लगिहे तो का करबे? अरे यार, पहले आए ना यार, तू पहले ज्यादा तू दिमाग सोचे लागत है, हमेशा गलत सोच तोहरे दिमाग में भरी रहत है। टाइट रहबे। अरे यार, ना हो कमी है, जानत है कि ना है? वो टाइट चाहे। अरे भैया, इनके कहे में चली हम जाई जेल। ले। पता लाग डंडा से मार दिहिन भैया, मेहरारू जात यहीं, आ कुछ होए हवाई जाए, आ पता लाग 100 नंबर फोन के पुलिस बोलवा लिही, तो टंग के चला जाए मतलब जेल। हम बाप पूत चली आगे जौन ते झगड़ा रोपी, हाँ? वह तो चाहत हाँ फंस जाए, सब निकल जाए। हम बाप पूत चली घर में मिल के मार करी हो, मुकदमा होय, जौन बाबू हो, आ कौनो चीज इनका शादी बियाह कराए बिना पक्का पोढ़ हुआं से कैले, गोरा जिन नहीं फंस जाबे का। नहीं, हम कहा तुम फैसला कराओ, एक लड़की है कर कर बाबू। इनका का हो तो बोले चाले में जान ले। हाँ। वो इस कराए दी, इनका सही सलामत रहे तो। ओका बता दी भैया, हेरा तो ऐसन लड़की हेरा। हाँ, तही दबंग टाइप में रहा। वैसे नहीं है। बोला तो एक हाथ मारा, चार छह हाथ मारा। एह तरह की उनके चाहिए। बोकड़ी बनाए दे इनका, जय जने का। एकदम। ते एक काम करा। ज्यादा अपने अम्मा को बुलायो क्या? उनसे ना अब वहाँ बिगड़े लगी हैं। जा, कह दे यार, कौनो तरह फुटका ठोस। चला, हम कहते छुटकारा मिल जात इनसे तो, है कि और ना? हमका आशा अगर वो आई गए ना, हाँ। ना वो सुधर जाइए, घरो उनके। उनसे जानता है। सब। एक चीज जानता भैया, जौन जैसी माँ सदिया भरी, यह बहुत ठीक रही, लेकिन जानता हम ही लोग का खोज दे। तो खोज दे, तब फिर तो बन ना पाए, जौन चीज खोई कब भैया? अरे, जैसे गलती उलती मान ली। गलती लाख के माना, अब वो हुआ उद्गत रहे, अब फिर वह दूसरी मार जो नटे गड़बड़ा गए हैं। ये हम सोचे थे गलती मान लीन जे आए, कहो, आए, हम जो ये कहा थे, कहा थे कि हे अनहुस, ए मार बियाहे बियाहे रट खा, यहाँ हमार दूसर करावा कतोस लावा, कतोस लावा। तो हम ही कहत है कि अब ये नहु कहत है, एनसी कहे ते कहत है, पहले हुआं जा एकदम फाइनल कैला निर्णय कि हुआं बाद में हियां दूसर मेहरारू लावे, वहू सबे फाट पर भियान पुलिस। हम कहते तो कब मिले वहाँ का, इतना जन तू जूझत हा, वो करे जिन करे वैसे न रहा है। देखा, अब हम इनका वचन देहे है, तो आप बियाह कराउब। हम अब वचन पूरा करे के पड़े चाचा, तो का जान ले। तो ऐसा हो गया तो उनके कहे में चला चाचा, कहे हाँ, भावा चलत तो ही, और कहीं चलत ही, बतावा, चलत तो ही। चलत का बा, हम दोबारा ले आए, मारी पीटी के फिर चली गए। तू हाथ ना छोड़ सकते हो। अच्छा, ही बतावा, रहा है ना, मारत रही ना मारत, जितना मार पाए मारे है। वचन दे हाँ भाई, जेकरे साथ ना पंडित हो गया है। जेकरे साथे वचन दे रहन, उनका व्यापारी नहीं पावत है कुल घर। अरे छोड़ा, वचन दे करे का अपन का कहले, फिर हमका जैसे वो बताया। चली। अरे चाचा, हाथ अरे वही चलता ही, हाथ जोड़त या, गोड़ जोड़त या, फालतू दिमाग यार जिन चाटा करा। तू टाइट ना हो तो कुछ ना हो सकत, तो का करी? आज चला उनसे एकदम फाइनल कर ले, ओकरे बाद लौट के आवा जाए। भैया तू देखा पहले तो का, अब वहीं आ गया तू, हम जाते हैं। हमका फोन के बता दे, हाँ। चल ठीक है। जौन हुआ, हाँ, नहीं चल दे फिर ना। हाँ, हो सकत हाँ। कह दें। हाँ, ठीक है। हमको बता दे, हम अपन खुदे फिर बतला लेब। हम का बताई, देखा भैया, हमरे कुछ समझ उमझ में आवत ना है ना। समझ में ना आए, चल, जब गाड़ी निकाल, चल, एक गाड़ी तीन जन, चल, चल। जात है फिर? हाँ, जात है। हो भौजी। हाँ, छोटकऊ। का हाल है? कुछ नहीं, सब ठीक है। कहाँ गन बुढ़ऊ? बुढ़ऊ, बुढ़ऊ जिनिन करे, जैसे खियावत है उनका बुढ़ऊ, बुढ़ऊ करते। अरे खियावत ना, हमरो तो बाबा लागे। बाबा लागन, सीधा बाबा कहा, का बुढ़ऊ, बुढ़ऊ करते। बाबा कहे तो जानिन न पाऊ तू के कहा था, के नहीं, हमरे घर में गाड़ी भी बुढ़ऊ है ना, न जाने पाई। के का, काहे बिना मेहररुआ उनके भगाए दूँ मार के। के मेहररुआ? मनोज के। अच्छा, तू हमरे घरे के लेखा जोखा ले आए बाटे। नाहीं, पूछत ही, काहे सुने खियाँ बैठे रहे ना, वो चर्चा होत रही ही। जब हमरे हिसाब किताब से न चलिहैं, तो भगाए तो देबे करब, का रहे देब का? अरे, कल आए, कल मार के भैया, उ इतना जल्दी। और जौन छोड़ियाहू बाटे ना, पट्टीदार के कहे में चलत हाँ, ओनहु के न रहे देब घर में एको मिनट। हौदा स्पेट लेहे जौन घूमत हाँ, दूसरे के कहे में। उनका हिस्सा तू खा लेबू का? हिसवा न खाए लेब तो जौन अटे रहिहें तो ढंग से रहिहें ना, हम रहन न दीबे। तो तोहरे हिसाब से रहे के पड़े। हमरे हिसाब से रहन के पड़े का? आज कल उ जमाना ना आने, क्यों हिसाब रह जानती है कि ना? अच्छा, तो जमाना अपने खिया चलावा, तोहार जमाना हमरे खिया ना चले, अच्छा? तू खूब अपने जोता तू। जमाना लेके जा घूमा, हमरे खिया जमाना वाला जिन चलावा, अपन मतलब। हम तो जाता है का, हम जात ना है ना। जा का तो कम हेरत ही। ये देखत है तो हाँ, बोलिए, बोलिए सब। बोलिए, ढेर जने हमार देखत हैं, तू ही नहीं। आए हैं हमका बतावे, जमाना के हिसाब चलब इनके सबके कहे से हम। लागत है हम बुढ़ा गया, यही चक्कर में। अरे यार, तू तो मारे एकदम से पानी पिया दे, यही है जान ले। समझे कि नहीं? हमारा कहा तो ये और का? कहे रहे का? बहुत शौकीन है मेहरारू। बैठा। काट कर चला। हाँ, हाँ, चलते हैं। अब तू ज्यादा बोला जिन हुआँ। हम ना बोलब बस। हाँ। बोला मतलब आप गलती उलती ना। माई, ये इतना पिटबे बस हम। काहे का? पापा इन बिट्टी के लिया के चला गए, अकेले पीटत है, करता है। दोपहर होइ गया है। तू अकेले पीटत है। का करें, पापा न लिया जाए। देखा तो कवन कवन गटकाई डालत हैं उन्हन। हाँ, सही करें तब। लागत है का? माई, वहाँ गयो नौ सबे। यह रस्तवा कहीं हमका लागत जल्दी हो। हाँ, तो और काहे की सोझा है देखे, लेकिन बहुत खराब होत रही है। अरे, वो तो कहे ना, प्रणाम। का करी, कहाँ सब के पड़वा ओढ़ी के बिछाई। फिर माई? आ गया तू सब है। का उहाँ रास यह है, मुँह चलावत जा, गोड़ न पड़े के चाही। कहत है हाँ। कि हम तो कहा, देखा, जौन होइ गए, तौन होइ गए, भाई, एक दाँव विदा करा। एक बात बताई, एक दाँव हाथ जोड़ा तो जोड़ा, हम मान ली, लेकिन अब हम न मानब, न विदाई करब। हमार बेटवा आ रहा, लेके चला गा परदेस, बियाह गवन हम कइ देब, अब हम वह विदा ना करब। अब हम कइ देब केस। तू केस कइ देबे, हम दहेज पैथन पर कइ देबे, तोहका हम झेलवाई के मारी जा रहा। तू कौन चक्कर में है? अरे, हमार मेहरारू रही। थोड़े अदहने में तोहार मेहरारू रही, हमार बिटिया रही। थोड़े अदहने में तोहका हम न छुए देब। एक दाँव होइ गया, दुइ दाँव होइ गया, तोहार भौजाई मलकिन बा, जब देखा तब घूरत जाए, मारत जाए, और तू सोहदा कौनो करम करत। ये तनी चलता वहाँ पियरो पिटाए लेते। कटाई काट ले तो। सोवत की ना मारत, दिन की मारत, रात की मारत। एक दाँव इनके कहे, हम विदा कइ दी, सरियारी के रहेन हैं, गर्जियन रहेन हैं, इनके कहे हम मान गए हैं। अब उहे बा, गोड़ नाई मूड़ धरा, हम अब हमार बेटवा काम। देख ले हम माई। नहीं, नहीं, पीछे रहा, गोड़ मूड़ अब धरे की जरूरत नहीं ना। कहत ही, हम तो कहत ही विदा कइ देते। एक बात बताई, आज सब तू झेले के तैयार रहे, जब तू जबरियन करता है, एक बार हम सुलह से विदा कइ दी, और वह हाल हमेशा बा, तो अब तू झेले के तैयार रह, तोहरे ऊपर करब। कुल मिला के माई, हाँ। कहे के मतलब, आपन देखा, वो आपन हाँ, हाँ। वो आपन देखा, हम आपन देखा। कौनो मतलब उ तो ना होए। आगे बढ़ी है, तो इनका हम जहर सेरवाई दे, उही में सेवत परा रही। नहीं, नहीं, सुना हमार बात। हाँ। फिर अब तुहू कुछ जिन की, उ आपन बियाह शादी करे, तुहू आपन बियाह शादी करा। ठीक है ना? हाँ, ठीक हमका है। लिख के दे। काहे के लिख के दे? नहीं, कल का हम ला ली दूसर, केस कइ दे। अरे, तू दूसर लावा, तीसर लावा, उनसे का लेना देना? 40 से क्यों न टीकते? दूसर ना, 10 ठे लियावा, तोहरे क्यों पीटे ना? हाँ। चला, अब खड़े खड़े दू माई चलते पियरो पीटे हम। अब पीटे मनई लाग, हाँ, हमारा काज होता है। अब हमार तो चलो भैया, चलो। नहीं ना। जा। पूछ लेना। कुछ न होए, अब पक्का है ना? हाँ, पक्का है। एक जबान होए चाहिए। अरे, 5-10 जबान तो है, तो दुइ जबान होइ गए। हम तो मेहरारू है, हमारे कई बार। चला, ठीक है। हाँ। पलागी, अब इहे हम फाइनल करे आए रहे हैं कि अब हमें नहुक बियाह शादी होत कि चाहे ना होत चाहिए। जा, करत हो। ठीक है। हाँ, लेकिन केहू पो ले इनके साथ है, अब तो हम ओकर गुलामी बजाओ। अब पोवे चाहे जिन पोवे, ओसी हमसी मतलब ना है ना, समझ गए कि ना है? हम तोहर के रोटी खाए लेंगे तो हम जानब। अरे, अब खाई है कि ना खाई है, ओका भगवान जाने, समझू? जब एतनी चला हो, बैठा यार। इतनी सुंदरी के ना बाई पर पाए, तब बैठा, अब ढेर। भाई इनका मिले लड़के। हाँ, तो ठीक है, चाहे जैसे मिले। भाई, चलाओ, चला, पीटी जा। चाचा। अब हो गया फाइनल, अब टेंशन ना है ना। मार नहीं गए, बाकी तो सब कुछ तो कही अरे, का जरूरत है हमका दूसरे गाँव निपोरा करे? चला। चाचा। हाँ। कहा थी, अगवा मान ला, कतो कुछ करे न केस हो, हम ये डरात हैं। ओए, अब का बार बार उहे यार बात करते हैं। कहाँ इनके घर में गार्जियन होते हैं, तो कहीं मारी देते हैं। खिसियान है। खिसियान तो है ये, हाँ। चला, अब एक चीज फाइनल हो गया है। अब हाँ, जौन थे, जौन करे खो कर। अब जौन संजय कहत रहे हैं लड़किया, हाँ। चला जौन तो उहे देख लीन जाए। आओ, बैठे, बताई पहले। जानता चाचा? हाँ? हम एकदम डर गया ही। हाँ, इतना मान ले अब। तोहका अब चिंता करे के जरूरत ना है ना, अब होइ गया है, बातचीत होइ गए, फाइनल हो, कह दी तू आपन देख ले, हम आपन देख ली। अब हमें डिग डिग ना है ना। हाँ। समझिए कि ना है, अपनी जबान से कहे यहाँ, और ओकरे बाद ना वो करी है। ना है, वो उबिया गए हैं, इनसे तोसे बताई सही सही। यार, तब का? अरे, हम थोड़ी मारत रहे, ऐसा कहा था कि तुहिन सब क्या है? अब बोले जिन, बस यह इतना भलमानसी बा। शुरू से देखबे तो गलती तोहार सबसे ज्यादा। अरे यार, 100% नहीं गलती है। जानता है ना, शुरू से देखा जाए तो सबसे पहले तोहार गलती है। और का? गुलाम बना रहा है। मेहरारू तोहार है ना, अधिकार उनका दे रहो मारे के अपने भौजी का। साड़ी बिलाए, छाँटे गा हम, ओका पछारत हाँ। अब की जकिन आई है तो ओका ध्यान देहा, नहीं फिर एकरे गए के बाद तुहूँ बुढ़ाई जाबा कि मिलबो न करे। चलो ठीक है, चला अब वही संजय आओ जी हैं तो बातचीत करवा दे। हाँ। लेकिन यार चाचा, हमका ऐसा लगा था तू हमका हड़कावत था दोनों जने अब। का हो, का हड़कावत है? का हो जहाँ रहे हो? होइ गया, डन। फाइनल है अब। नहीं है। अब कतई नहीं है वो, शायद शहर बताओ। हाँ, आ रहे हैं, उनके बाप लिया गए। अब भले वह लिया गए। अरे चाची, तू तो खुश ही है, लेकिन हमरे आत्मा पूछा हमका का, हमरे ऊपर का बीतत है, का बतावा? जान ला, रोम रोम में जान ला, हमरे तकलीफ है, अब दर्द है, चली गई। काहे जा? लेकिन एक चीज है, गोर गोर रही, ठीक रही, पता नहीं कैसे मिले कि न मिले। अरे, जौन तोहरे नसीब में होए, जौन तोहरे करम में होए, जौन तोहका पोवे को होए, उहे आए। ए भैया, एक बारे ना फिकिर करे के चाही। यार, करिया मिले त क्रीम पाउडर चला है, लगा देबे सब गोरा। आजकल जौन देख दिन लिया चल जा ब्यूटी पार्लर में, जौन डबल कोट, ट्रिपल कोट पुट्टी मार देत ही, केहू पहचान ना पावत। सुख ना बता रहन है, समझ गया? सुख तो भौजी के साथे बता रहन इनका। सुख ही भोगत ही हम कि दुख आपन भोगत ही हम आए? आए जौन सुखा के रहो का के, हर सुख के पीछे दुख है, हर दुख के पीछे सुख है। इसके लिए आप व्यर्थ की चिंता ना करो। जो हो रहा है होने दो, जो हो गया बीत गया वो कल था, जो आगे होगा वो भी हो, जो मतलब है जैसे भी। नई सुबह आ तो। हाँ, हाँ, अभी जान ले तोहरे बरे एक ठी सीख आ, इहे मान के चला। तोहार दूसर बियाह होत है। लेकिन पता ना कैसे मिल जाए चाचा, मान ले। अरे यार, का करी, कैसे मिल जाए? मारे यार, आफत के है यार। हम कहा था, ये ना करेंगे बियाह, वैसे रह जाए इनका। जीव भी आयल है। ए, ले। जूझत हमार। दुइयो दिन ना बा मेहरारू, मेहरारू आशा है यार तू। का यार चाचा, वचन दे है हमका, अब अपने बात से नहीं मुकरा हमका। वचन दे है, शांत रहा, बहुत वचन, का वचन दे है यहाँ? चाचा, हमका दौड़त तो वहाँ तोहरे पिछुआ सबके हो। हम तो कहते ही जाए अपने घरे दुआरे, समझ गए कि नहीं? नाही, अब अधर में ना छोड़ब हम इनका। तो अधर ना रहे, जो मिले तब कही जाए। यार, संझा सवेरे कुछ कामो करी के यार। खर्चा करता है अपन, ओकरे बाद ऊपर से। इनके चक्कर में जिन परा नहीं तुम। अरे, जौन कहा भाई करी और का बताइए आप। कुछ ना करे के है, जौन बा, का रे भैया हो, 2 दिन, 4 दिन, 10 दिन, 15 दिन समय लागे कि ना लागे? अपने भौजी के समझाऊ देहा कि अब की लौबे तो नहीं, दिक्कत होई। बता देहा उनका। हाँ। कहाँ समझा दी उनका? हाँ, घर जाबे ना अब पता लाग। वहाँ आवत ही। बता दे, हम दूसर बियाह करब। आओ इधर बताइए, आज इनका, आज अगर बोली तो आज ठीक हो न हो तो काम बता देते हैं। हाँ। हाँ। का हुआ खड़ी हो लखत की? हाँ, तो हमू कहाँ मुँह ना करता है। कुछ नहीं बोले तुम। यहाँ बैठ के करत हा पंचायत। हाँ, घरे दुआरे तो का सुधि नाई ने। अब तोहसी का लेना देना है इनसी। अबे यार, काला यार, मेहरारू मार के खदेड़ दिहू, अबे मुँह बन गया बाटू। तू खपता है जौन बाटू ना। ए, आवत ही ये जानकारी ले का उनका सब कुछ चलता है, उस हिसाब से प्लान बनावत है। हम रास्ता छोड़ देब का तोरे डर के मारे? तू रास्ता जा, हियाँ खड़ी है। हाँ, तो यहाँ देखा तो एक पंचायत होती है, जुटा है सबके हो, भरे हम तो तोहरे दुआरवा ना जाई, तू का करे बिना खड़ी हो जात रहा। हमरे दुआरवा रास्ता ना निकाले, जाबू चुमा जाबू हमरे और सुन ले, अब तोहका खुल्लम खुल्ला बताइ देत है। अब हुआँ से हम तू झंझट टूट गया है, और डंका के चोट पे इनका दूसर बियाह करब। हाँ, तो कह ले, हम देखा रहे पइहें, कह ले बियाह। करवाओ तो बियाह, कह बियाह करवाओ बियाह। हम कहत ही, जब तक अघाय न जइहें, तब तक इनका बियाह कराओ। हाँ, तो ऐसे तू रोज एक खिलौबो कर बियाह। तोहका हम बताइ देत ही, न तोहरे सीना चढ़ के दाल दरिस ना, ऐसे लाऊ बेघो जान ली। क्या है, तो ना बोलता हाँ। ए, अबे तक का बहुत कहत रहन, देख ले, आवत काहे बोलते ना रे तैं? कुछ हम वह बतावत भले जूझत हाँ। तू सब बोलत हा उनके संतिया, उनका का जरूरत है बोले के? बोलत तो वहाँ। देख लीन भा, तोहरे पीछे तब तू उनका लतिया के रखती नहीं लाते। तो तोसी का मतलब आए, ये चला, निकला, निकला यहाँ से। अबहीं निकला, अबहीं मतलब बताओ का है? चला पहले घर बताई तो का मतलब? ना, घरे न जाबे। हाँ, घरे न जाबे तो नहीं खिया ला ले रहे। हाँ, घरे चली, यहीं मारा तू हमका, आए? यहीं रही है। हाँ, ना जाब। और का कहा थी, हिस्सा देवाओ, मेहरारू आए, वहीं में घरे में रहे। अब हमारा जिद दिया है, इहो बता हिस्सा अपने में ही देवा दे हम। ना, तू लाई ले सब जाइए। देखिए, मेहरारू गए, अब बुढ़वा काले संझा कहीं निकल ली सा। अरे, वही बिना बोलाए नहीं, और का? बोलाए ना रे, हमरे बाबू हर हफ्ता आवत ही, समझे नहीं तू? हाँ, रात में आवत हन सपने में, हम सब तो ना देखे। तू का देखो, तोरे आँखी देखाबो करत है। ना, बोलू जिन। आँखी देखा, तू एक बार बताई चली जा तू। तोहरे आँखी देखिए, उनके आँख ना आने काहे से। ज्यादा ही तू बोलत गया, कुछ ना बोले के फायदा उठाया। ए, का करे आए हैं अपने दुआरे, ये बता दे बस। हम अपने रास्ता जात ही। हाँ, तो जा, जा। ये झुराई छुहारा हो गई। अबे तक तो उ भय रही। झुराई गई। आवत रही ना, नीक, नीक। बाबू, तोहका बताओ तही हेरे, ऐसे मेहरारू इनका मुँह जब बंद कर दे, अब हमारो जिद बा यार, हाँ, बियाह तो हाँ होए, और ऐसे दबंग मेहरारू लाऊ ना कि इनका पानी न पिया दे, बताया का कहत रहे। ऐसे भले हमका महीना 15 दिन लाग जाए, 2 महीना। हम इंतजार कर सकी थे। हाँ, तो कह सकत है। हाँ। तो शांति बनाए रहा, अब मेहरारू ऐस न हेरब तो कबरे। ऐसी मेहरारू आए, ऐसी मेहरारू आए ना कि जनाए कि हाँ, अजोर हो जाए। लाइट वाइट लगी रही का हमें? लाइट ना लगी रहे, टाइट रहे, वो डरपोक ना रहे। अच्छा। वही तरह हेरबा कराए, जौन ज्यादा बढ़ के बोल दिहन के उहे मुँह बंद होई जाए ना, तो हमका बहुत खुशी मिले। हाँ, तो घबरात काहे के बरे यहाँ? जौन बढ़ के बोलत ही ना, ए, बहुत बतावत रहन, आवत यहाँ वो गरीब सांसे नहीं लेता हाँ। अरे, अब हम अरे यार, अब मेहरारू भाते मार जिन खवाओ, बस हमका इतना है, भलमन जी। अच्छा, चला, कुछ काम कर लिया। बियाह करा जाए, ओकरे बाद इनके मैटर में चाहे ये मारा जाए, चाहे वो सब जनी। अबे ढंग से न रहा तो नहुक बता दे, हाथ तोरी है जैसी कराया। ये सही है। अब वो तो फिर ले, फिर उकल ले चला, खात हो खा लिया, ओकरे बाद भूख ना है ना भाई मेरे। हाँ, तो तू टेंशन लेहे बैठा रहा, समझ गया कि नहीं? का बताई, एक ठे रहबो भर जोन रही, भौजाई लइके अथाई गई। अब पता ना किस मिले, किस न मिले। हे भगवान। कैसे माथे हाथ धइ तू यार बैठा था? तोका इतना हम तोका बीत दां समझावत ही कि बेटवा हो, हम कतो से देखत ही करा देत, तू तो यार एकदम से का तोका हम समझाई। जानता चाचा, हमार जिंदगी यार खराब हुई है, बस जान ले। का खराब हुई जिंदगी? और का? कहत ही, औरो कोनो काम होए कि नहीं कि रखावत रहबे? अरे बैठे रहन, उहे हम समझावत ही। रोवत रहन का? मकमूला हा भा, हाँ, एकदम। हाँ, झिंगरा है उ। एका उतारबे, एका लहान रहबे, धोए के एका, एका बताए दे। मान ले कल होई के बाद परसों लड़की चला देखा, के धोए एका? कहबे हमार कपड़े ना साफ हा। चला। ना उज्जर अंगौछा उज्जर उ लेहे घूमत हा। अरे ठीक है यार। रोवत हा मेहरारू बिना। अरे। कुछ कामो होए पियरा सियरा के ना? हाँ यार, अब भैया जाने, अब एका सब दिमाग से हटाए दिया। कसो? का भा? गा रहे हाँ भैया। भा होए, भाग्य मेहररुअत होए के करे। अरे। हमहू जानता ही, तब हम बताए ना। जाने, गा रहे हैं। हाँ। हाँ, हाँ, बहुत कहे यार, बुढ़िया जौन ते भड़क गए हमरे ऊपर। ना भा, कंफर्म। कंफर्म मतलब अब तू आपन देखा, वो आपन देखा, ये कहीं फाइनल है भैया। हाँ। हाँ, अब का भाऊ जौन कहत रहा हा? सब दिक्कत ना, कौनो का फोन कइ दी तो सामने नहीं। करा फोन लेकिन बाद में कौनो खिंचाई ना हो चाहिए, फैसला एकदम सही भा है ना? एकदम। हाँ हो, हम रहे। ये रहेन है। अब भाई, गा जानता है, लड़की के लिए आए गए उनके बाबू शहर। परदेस लिया चला और गए। तू करो बियाह हो दूसर? आए हुए बिना तो रोवा था, हाँ। अरे ना, पूछ लिए एकदम। अरे कराए देबे तो उनके गटाई के तरे उतरत है पूछा। कराए देबे तो हमरो जिंदगी पार होई है, ना तो कहा कहाँ हमारी जिंदगी बर्बाद हुई है। बर्बाद देखते यार, फोनवा करते हैं यार। अरे फोनवा सब बतला नहीं। तू सब करा ये और तू इनका वचन दे है, हाँ, तू वचन निभावा, हम चलता ही खेते में आया। अरे बैठते ना यार। अरे यार, हम बहुत बोला जाता है, माँ मेहरारू गदेला, इहे जान ले, हमरे अब कह चुका ही इनका बेटवा तोहार बियाह कराउब, आ एका भार एक मुँहे लुआठ लाउब जरूर, एका मान के चला। लेकिन इतना जने एक मेहरारू ना देख पाया। अरे यार, हम देखब दूसरे के मेहरारू यार, भैया नहीं है, काहे कौनो आरोप लगा दे, फंसा दे, जिंदगी बर्बाद हो जाए बुढ़ाई दाएं। चला, करते ही फोन। हाँ, कर ले, कर ले, देखा। कहते देखे सुने में नीक नीक रहत है कहीं के। अरे यार, दिखाए दे, बकिया सामान हुए तोहरे। बिना देखे बियाह ना होए। वह चीज। हाँ, हम पहले बता देते हैं। आधा घंटे। हेलो। जयराम भैया। जयराम, जयराम। और हो, बहुत दिन बाद फोन करे हैं। हाँ यार, अबहीं तनिक काम लग गा। बतावा। जौन उ लड़किया बिना चर्चा ना करत रहे। अच्छा, हाँ। हाँ, तो उहे एक लड़किया है, उहे सदिया करावे के रहन है। लड़को देखे हैं? हाँ, हाँ, उन्हें के बैठे हैं हम। अरे भैया, बहुत कृपा होत जान ला, अगर करा देता यार, जानते हैं, बहुत परेशान है यार, हम लड़का बहुत ढूंढा है, हाँ, हाँ। मिला ना है। अच्छा, अच्छा। अरे हमार बहिन, हमार बहिन ही आता यार। यार, तोरे बहिन है? हाँ, बहुत परेशान है यार। ये चीज तो बताउबे ना भैया पहले। अरे हम कहे यार, मिल जाए लड़को को, सब कुछ बताई। हाँ, नहीं, हाँ, सब चीज ठीक है, घरो दुआर है, ऐसी कौनो दिक्कत नहीं ना। अच्छा, मतलब सब कुछ जानत है ना लड़के के बारे में? हाँ, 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 हाँ। चलो, हाँ, बहुत बड़ी यार, कृपा हो यार, करा देबे यार। ले बतला ले इनसे। दे दे। हेलो। नमस्ते चाचा। नमस्ते, नमस्ते भैया। कहत ही हमार भतीज हन। अच्छा, मतलब जौन बतलात रहेन हैं फोनवा पे? नहीं, अरे ये तो हमरे गाँव का हन, हम जौन बोलत ही, हम जेकर लड़किवा करे के है, उनके चाचा बोलत ही। अच्छा। हाँ। आपके भतीज हैं? हाँ, हमार भतीजा लड़किवा देखा भैया, जहाँ से मतलब मेहररुआ छूटी छूटा होइ गया है। शादी भा रही से? हाँ भैया, बियाह भा रहा। अच्छा, अच्छा। का भा? अरे कौनो दिक्कत ना, जानता है, ज्यादा दिन ना भा रहन शादी भए। तो हाँ, मतलब आप जौन बतावत हो लड़की कुंवारी है का? ना है चाचा, कुंवार तो है, दो तीन जगह छूटी छूटी हो गई, बहुत परेशान है। हाँ। हाँ। दो तीन जगह से मतलब भैया फिर कैसे का वो कौनो बात? अरे, ना है चाचा, मतलब कौनो गलती ना है, मतलब जब मान ले कौनो एक हफ्ता शादी भया है, बिना कौनो गलती के मतलब होत ना है। हाँ, हाँ, हाँ। तो या छोड़ देते हैं, कतहूँ एक महीना, कतहूँ 15 दिन बस, ऐसन भा बा। अच्छा, जैसे का चला, अब उ तो देखा जाए। अच्छा, ए भैया, भियान तू चलाओ, हमरे हियाँ पहले लड़किया देख लिया, घर दुआर देख लिया। तो चला ठीक है, हम आपके घर देखने हैं, संजय से हम बात करके हाँ, अरे गौने के हैं, इनसे मिलबे, यही लिया के तोका चले आइए, नहीं किए तू पहले आया और ओकरे बाद ये नहीं लिया के चलाई हैं। ठीक है। ठीक है? ठीक है, हम आ जाबे। बियान आओ भैया। ठीक है। ठीक है। जय राम। जय राम, जय राम। का दे? का करबे इनके नंबर पर तू? हैं? इनके नंबर पर का करबे? मतलब बतलावइया रहे इनको बता दी। अबे ना बतला पाया, हाँ। अरे यार, इनसे ये बतला के ना करता हूँ। हाँ। ये लड़की से बात करे बरे कहत हूँ। का सोचता ना होए फिर? यार, तू मनई है, का है? हमरे तो एक बात यह ना समझ में आवत। मतलब, कोनो दिक्कत है का? दिक्कत का मतलब यह है यार, तू अबे बातें चीत होत गया है, और का कहा थी, ओकरे बाद तू हिम कहा था कि नंबर पर बतलाइत, का बतलाबे अबहिने तू? न उ तोका जाना, न तू ओका जाना। अब हम बोल दे। अब नंबरवा देबे, अब भाई कुछ बोलब, बात आगे तबे बढ़े। अरे कल बुलाए हैं, कल देख दाख ले। कल पहले अइहें वो लड़किया, लड़किया देखे, ओकरे बाद हम चलब लड़की देखे, ओकरे बाद जमे पटे त नंबर लेहा, ना जमे पटे तो वही जगह से जोन फुर्सत ले लेहा। भाई पंचायत की ना है। हो गया है, वो बातचीत हो गया, भियान इनका देखे बरे आवत है। उहू के यार कहा था, दो तीन जगह से छूटे छूटे भा है। तो सही तो बा। ना हो तो इसे यहाँ का। उहे चली न पाए। चला पहले देखे ताके यार, तोहरे मन को होत क्या। अरे, नहीं जिन नंबरवा दे दे तो हमार रतिये। ज्यादा उम्र है, 40-40 साल का है। नाही, उम्र ज्यादा ना। नंबरवा, कहा था नंबरवा ले लेते तो हम रात कहीं बात करी। गजब मनइया है यार तू। चला हम चलते फिर, जैसे हो कल। हाँ, बता। भैया, हाँ, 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 चला, ए। चल। चला, आओ, चली खेते चला। चला हो, आओ चली। उतारा का चाहे ऐसे नहीं चला, पहन। चला, ऐसे चला, चला, का करेंगे? चली? हाँ। चला। चला, वो एक एक पियरवा तू बिन ले, हाँ, खड़े खड़े। तू दिमाग को बोझ है बना, हाँ, चला बताई। चला।